लइ जा वैसे अपन खाना वाना, कौन खाना है बनाए के धरिया है, हैं? ई बित के कहूँ खाना बनात है? का भवा देवर राजा? ए छोटकऊ, आज हमारे देवरानी के पहली रसोई रही है, पहली बार बिचारी अपने ससुरे में खाना बनाइसी, अब इनके खाना का अपमान करत है, जौन बिचारी का आवत है वह तो बनाए के धरी। तो का होई यही का? सब्जी रोटी दाल भात के अलावा वह बनाए के धरीसी? बड़ा बड़ा लइके कहाँ पाना हो? अतने बड़े मनई लंबरदार कहे वाले, कहे वाले? बाप इनके जौन है इतना खेती पाती है, अब जौन है कि का सिखाई अपनी बिटिया कहीं है बनावे खावे, जनता ही ना होई है, कंजूस नंबर एक का है। जब बियाह है यहाँ कुछ दान दहेज नहीं दीन, झूरई झन ना दीन झूरई। हम तो सोचन ना चला 10-20 बीघा के काश्तकार हैं, खूब मिली जुली अपन जौन है, जैसे बड़की पतोहिया का मिला वही तना छोटकी पतोहिया का मिली, तो अपन जौन है आराम से जौन है कि घर भर जाई। मिला नहीं न कुछ, वही मारे बियाह करे नहीं के साथे। अच्छा, अच्छा, यह कही तब्बे तो हम सोचित रहन कि जौन है कसक बियाह कराई लेतु है तुम, अतनी जल्दी तो तुम मनभातु नहीं कहूँ कहीं है, काहे कि जौन है देवर राजा के बराबर पढ़ी लिखी तो रही नहीं, तो कसक देवरानी का बियाह कर ली हम, लेकिन तुम्हारे लालच भरा रहा तुम्हारे मनमा, तो बियाह कर ली हम। हाँ तो और का पतोहिया, जब तोहरा बियाह करे ना तो मारी जौन है दहेज से घर भरी करा है। हमारी बहिनी होरी आई रहे, हमारी नंद होरी आई रहे, तो उनका तना बड़ाई करती रही, और यही के बियाह में सब जनी आई तो उनका तना बुराई करके गई। हमारा सर एकदम शर्म से झुकी गवा। सुन लिया है तुम, हमारी अम्मा कतनी भारी बेइज्जती भई है, कुछ नहीं दीन तुम्हारी बाप, कुछ नहीं दीनी। अरे तो हमार देवरानी कौन गलती? अरे जौन उनके बाप दिए के रहा दीन, नहीं दिए के रहा नहीं दीन। अब सौतेल महतारी आए रही, अब बाप आई रहे, ना उनका कहा चला हुई घर में महतारी का, जौन है कहा चलत हुए तो। हाँ दीदी, तुम एकदम सही कहा तू, एकदम सही कहे दीदी हो। हमरे घर में हमार महतारी सौतेली आए, तो हमरे महतारिन के कहा चला, बाप के कहा नहीं चलत। हमार बाप तो बहुत कुछ दिए कहत रहा, लेकिन हमार महतारी दिए ही नहीं दीस कौनो चीज। सुन लिहा सासू अम्मा, सुन लिहा अपने कानन से, जहाँ जाके घर में सौतेल महतारी हुआ तो फिर मनई अपने मन का चीज बत्ता नहीं दे पावत है। और देवर राजा, तुमका ज्यादा नौटंकी ना आवे, देख दाख के पसंदी पसंदा करके बियाह करेव। नौटंकी ना करो, चुप्पे चाप खाना खाओ, चुप्पे चाप शांति से रहो। बहन 2 दिन बियाह के नहीं भाई, नौटंकी झाड़े लागे, वही का मार डांटा दे धमका थी। ए भौजी, तुम चली जाओ हियाँ से, हमरे मेहरिया मनसवन के बीच में बोले के तुमका कौनो जरूरत नहीं ना। हाँ, हाँ, बोले के जरूरत नहीं ना। घर में जब नहीं भी अत्याचार करी है तो बोलबै ना। आखिर वह मेहरिया है, हमहू मेहरिया ही ना। मेहरिया का दर्द मेहरिया ही समझ सकत है। तुम्हारे बियाह में तो भैया सब कुछ पाइनी, गाड़ी वाड़ी दीनी और सारी सामान पाइनी, हमरे बियाह में का मिला? नहीं तो भैया बताइस तो सौतेल महतारी नहीं दिए दीस, तो वही का गुस्सा काहे वही पा उतारत अपनी दुल्हन पे, वही का बेचारी कौन गलती वही में? एक बात कान खोल के सुन लिया सब जने, अत्याचार तो हम हुआ न देबे अपनी देवरानी के ऊपर। सुन लिया बूढ़ा तुमहू, अगर तुम पंचे हाथ लगावे कोशिश करियो तो समझ ली हमसे बुरा कहू होई ना। यही का कौनो चीज बत्त लायक ना दीस, जौन इतना दान दहेज का बाप नहीं दीस, वही तना एका कौनो चीज बत्त लायक ना दीस। ना तो एका महंगी महंगी साड़ी धोती है, ये ना कुछ पहिरे वाढ़े, कुछ ना खाए पिए के लायक दीस। अपन जौन इतना अपन दिहिन लीन, वही तना अपन जौन है कि एका निपाटू, वही तना एका रखो। ज्यादा पौते तबे तो अच्छा अच्छा पहिरते ओढ़ते खाते पीते। जाई जान चौराहे पे यहाँ कपड़ा लत्ता हमार धोए डारे, धोए के प्रेस व्रेस करके धरियो, ऐसे ना करके धर दियो जौन है, अच्छे से प्रेस व्रेस करके धरियो, नहीं तो तुमका हम पिटबो करब। ए सासू अम्मा, हमार कौन गलती? हमरे घर से कुछ नहीं मिला तो का करी? हमार सौतेल महतारी नहीं दीस, कुछ नहीं दीस तो का करी हम? अरे तो अपने सौतेल महतारी से का तू, चाहे बाप से का तू, काहे नहीं दी सके? दिए के चाहता रही ना। इमा हमार कौन गलती? सौतेल महतारी रहते चाहे जौन महतारी रहते, हम तो यह सोच के बियाह कर लीना रहे कि जौन अपन जौन इतना मैं बड़की पतोहिया का मिला वही इतना तोहू का मिली, लेकिन कुछ नहीं मिला, कुछ। हमारा बेटवा जौन जौन कह के गवा चुप्पे चाप वो सब काम कर लियो। हमार तो किस्मत खराब होई गए, मइके मइहाँ सौतेल महतारी, ससुरे मइहाँ कुछ नहीं मिला तो वही पता ना का करी हम, हमार मनसा वही बीत का हवाए। हमार बप्पा सब कुछ खरीदे, हमार पापा कहत रहा, लेकिन हमार महतारी खरीदे नहीं दीस कुछ। अब आज का ससुरे मइहाँ इतना भेदभाव होई रहा, जेठानी कहिया कतना बड़ाई, हमार तो कतना बुराई होई रही। लेकिन चलो कुछ नहीं, हमार जेठानी ठीक हमारी कहती तो कम से कम बतलानी। हे देवरानी हे, तुम टेंशन ना लियो, हम तुम्हारे ऊपर अत्याचार ना होए द्याबे। अरे हमारे ससुरे वाले बड़े लालची हैं, यही तरह तो हमार बियाह करिन लालच मइहाँ। हाँ, मुँह मांगी रकम, मुँह मांगा दहेज पाइन तो हमसे कर लीन बियाह, जबकि कतनी हम मोटी ताजी रहन तब इनो हाँ कर दीहिन। आ तुम्हारे जेठ एकदम पातर सुट्टर हैं, तो हमसे हाँ कर दीहिन, लालच में बियाह कर लीन, वही तना तुमसे नहीं मिला कुछ तो का भवा, जौन है अत्याचार थोड़े होए द्याबे, एमा तुम्हार कौन गलती? हे जेठानी दीदी, एक तुमहीं ना जौन हमार दर्द समझे। अब बता हम का करी, हमार सवती महतारी रही, भले हमरे खूब भरा जरा में मइके मइहाँ खूब बिगहा काश्तकार हमार पापा हवे, खेती पाती सब कुछ, लेकिन हमार पापा का नहीं चलता है। हमार महतारी जब से सवती आई गई, जब से हमार महतारी के जो सब चलत है, अपने नाव सब लिखाई ली, कुछ ना दे पाइस हमार पापा। वही का तो बहुत मन करा, बहुत मन, लेकिन दियन का नहीं पैसे के मारे। अरे हम समझी थे देवरानी सौतेली महतारिन का, कौनी कौनी 100 मा दो चार नीकी होती, बाकी सब अइसने होती। चला कोनो बात नहीं, टेंशन ना लियो, चलो खाना पीना खाओ, और खाना पीना खाए के जा अपने कमरा में ही बैठो जा। अबे दो चार दिन काम ना करो, वही के बाद धीरे धीरे अबे करो बे। हम जाई अपन जौन है कि भैंसी कहे चारा दे आई जाए। अरे कौन फायदा, चाहे जितना दहेज मिले, लेकिन ससुरे मइहाँ नौकरानी बन के जिए के रहे के परत। कौन ऐसा कौनो काम थोड़े बाकी है कि जौन हम ना करित हुए? ई घर में सब कुछ तो खेती बाड़ी लगवई, निरवई, कटवई, हरन का चारा पानी, भैंसी सब कुछ तो करित है। अतना दहेज दिए के बावजूद। पतोहिया, हरिया बड़की पतोहिया, हियाँ आ रे। जा, जा तुम कमरा कहिया जा, देखी सासू अम्मा कुछ बलौती काहे खातिन। उनकी बातन पर ज्यादा ध्यान ना दियो, वे सब यही तन के हइये हैं। इनके बोली भाषा बहुत खराब है। आह, आह, का जानी कसा हैजा बैठे, चलत चलत ग्वाड़े मइहाँ मोचे आए गए। अरे कहाँ गई है रे बड़की? अरे तेल ले आ, हमरे ग्वाड़े मोच आए गए, का जानी कसा का। का है सासू अम्मा, का होई गवा? का जानी रे पतोहिया, वैसे गए ना पढ़ाई न कइती, तउन मारे वैसे से आइत रहन, तउन वही नरीवा मइहाँ पाँव पइगा, गड्ढावा मइहाँ, तउन मोच आइगा, मोच। तेल लगाई दे ग्वाड़े मइहाँ। तुमका बूढ़ा यही तरह चाहिए, तुम्हारा करम यही तरह के। अरे का खड़ी हली है रे, लगाई दे तेल। हाँ, हाँ, ठीक है, लगाई दे सासू अम्मा, लगाई दे। दीदी आराम से, छू लागत है। मन करत यहाँ गोड़ पकड़ के अउ तूर डारी बूढ़ा कहिया। बतावा भला, अब नई नवेली दुलहिन आई घर में, अब के साथे अत्याचार करत शुरू कर दिहन। अरे पाँव सीधा करा सासू अम्मा, मोड़े काहे हो? ला लगाई दे, सही से कर लगाई दे, नीक ना होई ऐसे। सीधा तो करियन तो एका देखात नहीं, केउ इतना सीधा करी आखिर। हे सासू अम्मा, हमसे ज्यादा ना राव ना, नहीं हम लगौबो ना करब बहिने। मनई बियाह कर लिया तो मेहरियन का जैसे खरीद लिया थे, जौन मन हुआ जौन करवाओ। अपने पंचन के तो परखई बहुत खराब है। बियाह कर लिया है, खरीद लिया है, जूता साफ करवइहैं, ग्वाड़ा मिंजवइहैं, ग्वाड़ा दबवइहैं, सास आपन सेवा अलग करावे, मनसवा आपन सेवा अलग करावे। जेठानी दीदी, हे जेठानी दीदी। का छोटकी, तो हियाँ कैसे आ गए अपने कमरवा से निखर के? आई का रूप बनाए ली है बहिन? 2 दिन भई तोर बियाह भवा, ई काहे पुरान पुरान धोती साड़ी पहिन ली है? अच्छे से रहू। नहीं जेठानी दीदी, अब हम कुछ सोचे ना, तुमसे कुछ बात करे के बहुत जरूरी, हमारे कमरा में आओ। हे सासू अम्मा, हम जाए तब देवरानी से बात कर ले जाए, का पता कौनो काम है जरूरी हुए। तो हमरे सामने बताएम कौन आफत आए रही। ए जेठानी दीदी, बस तुम्हें से बात करे हमका थोड़ी। चलो तुम चलो, बूढ़ा चिल्लाए दे, चलो बता चले। यह जब से आई है छोटकी, जब से बड़की कहिया बिगाड़े दियात है। का जानी का बात करे पर्सनल लई गए अंदर भीतर, हियाँ नहीं बताई सकत है। का है देवरानी, काहे खातिन बलाया? आ ये मशीन वशीन बहिनी काहे लिए बैठी हो है? अब आई काम करे तुमका कौनो जरूरत नहीं, 2-4-5 दिन होई जाए फिर घर का धंधा करे। नहीं दीदी, अब हम बैठ नहीं सकित है, हमका बहुत काम करे है। तुमका पता है दीदी, तुम्हारे देवर हमका रात में बहुत मारेन, बहुत मारेन। ई काया कहा तू बहिनी? हाँ दीदी, हम जौन कही त एकदम सही कही था। अब काहे खातिन मारिन बच्ची, काहे खातिन? का बताई दीदी, बियाहे मइहाँ गाड़ी नहीं दे पाए, वही खातिन मारिन। पापा तो हमें बहुत कहत रहे दे दे, लेकिन हमार महतारी सौतेल जंतु है, दिए नहीं दीस, एको पैसा निखरवावे नहीं दीस, दिए नहीं दीस, वही खातिन बहुत मारिन। इनका तो आवे दिया देवरऊ राजा का, आज हम बताई थे। अरे तो गाड़ी नहीं दीन तो का भवा, हमार बियाहे के गाड़ी तो है, वही का नहीं चलाई सकत ही। नहीं दीदी, कुछ कहे के जरूरत नहीं, उनके आत्मा सम्मान का ठेस पहुंचत। कहत हम भैया के न चलउबे, हमरे बियाहे में काहे नहीं मिली, आखिर हम तो पढ़े लिखे हैं सब कुछ। तो हम सोचे हैं कि हमका सिलाई उलाई करे आवत है, हम सिल सिल के कुछ पैसा इकट्ठा करके और जौन है कि किस्तन पर निखरवाए लियाबे और वही के बाद इनका दियाब चलइहैं अपन, धीरे धीरे हम सिलाई कर करके किस्त भरा करबे। हाँ, तो यह ठीक है, फिर अब का बताई। तो देवरनियो, जौन है कि फिर हम का करी, मैं कौन मदद कर सकी? हमका तो सिलाई विलाई करे बहिनी कुछ आवत नहीं ना। दीदी, बस तुम हमारे साथे चला करो मार्केट से, थोड़ा थान वाले जौन कपड़ा है सलवार सूट के ले आवा करी साथे चल के। अब तो कमाए पैसा धीरे धीरे जोर बटोर के जौन धरे ले आई, फिर धीरे धीरे जस जस बिक्री होई, जस जस अपन जौन है कमाबे, फिर बढ़ावत जाबे कपड़ा। आ दुकान मइहाँ जौन है कि कौनो जान परिचय कराई दिए, वही मइहाँ हम सिल सिल के भेजावे करब सलवार सूट, आ वही ब्याचा करिहैं सलवार, प्लाजो व्लाजो, सूट, कुर्ती। सोचे हन 5-6 महीना में इकट्ठा होइ जाए पैसा, तो फिर इनसे कह द्याबै जौन बाई के निखरवावे का निखरवाए लियो, और हम किस्त उस्त भर द्यावा करबै। थोड़ा तो बहुत पैसा इकट्ठा करे परी ना, 10-20 हजार गाड़ी का जौन है कि खरीदे खातिर, फिर किस्तन पे यहाँ करवाई लेब। वाह देवरानी वाह, तुम्हार हिम्मत देख के तो हमका एकदम मन एकदम खुश होई गवा। हम साथ दिए के लिए तैयार हैं, बिल्कुल साथ देबे, काहे ना देबे। अब तुम्हार इहमा आत्मसम्मान का बात है, और रोज रोज हियाँ जौन है कि लड़ाई झगड़ा मारपीट हुए से अच्छा है कि उनके मुँह पर करारा जवाब दियो। तो ठीक है, आजे चलो तुमका हम जौन है मार्केट से कपड़ा खरीदवाई दे चले। ठीक है दीदी, बहुत बहुत धन्यवाद तुमका। कैसे बनवारी के महतारी, कहाँ बियाह कैली हवे? कौने गरीब दुखियारी किहाँ तउन कुछ दहेज नहीं मिला सुना है तुम्हरे पतोहिया का? अरे बहिनी, गरीब दुखियारी किहाँ नहीं करेन है, 10-20 बीघा काश्तकार खेती बाड़ी है, लंबरदार है की बहिनी, लंबरदार है तो बहिनी बिल्कुल ले कुछ नहीं देन का? तुम्हार बेटवा छोटकवा अतना पढ़े लिखे रहा हवे, का गाड़ी दिए लायक नहीं रहा है, न तो और कौनो सामान देन जतना अपने बड़की पतोहिया का पायो है। कैसे बहिनी हरी तुम पंचे हमरे घरे? हे काकी, सुना, तुम्हार छोटकी पतोहिया जौन आई है नईकी वाली, सूट सलवार सिलत, ब्लाउज सिलत, त हम पंचे दिए चली आन, हम कहन देखी सिलाई, अगर सही सिली तो सब जने सिलाई लेब। हाँ, सियत तो है, भीतरे बैठी तो है मशीन वशीन खोले, आज कई रोज से सिलत है, आज होई गई 1 महीना तक का सियत सियत वही का। तो काकी चली जाई भीतरे, हमहू दे आई जाए। हाँ, हाँ, जा तू नहीं, जो कामै खोले है तो करबै करी। चलो ठीक है, गुणकारी तो है, कम से कम नहीं दहेज पाइस तो अपन जौन है गुण ढंग तो हैया है। अरे हई तो बहिनी सहूर गुण ढंग का करे मनई कइहाँ, वही में कौन फायदा 100-200 कमाई लई तो। अरे 100-200 नहीं बहिनी, कमाई यहूँ बहुत है, सिलाई कढ़ाई में का कम कमाई है। चलो धीरे धीरे अपन है, हमहू सीख लेबै तुम्हरे साथे साथे सिलाई। हाँ, हाँ, काहे नहीं दीदी, जब तुम हमारी हेल्प कर रही, मदद कर रही तो काहे नहीं, हम तुमका जरूर सिखौबे। आ दीदी एक बात और कहे का हमका। का कहे का मैं देवरानी बताओ? हम या कही थे दीदी कि जब थोड़ा बहुत पैसा इकट्ठा हो जाए 10-20 हजार तो तुमका हम धीरे धीरे दे रहे हैं, जब इकट्ठा हो जाए 20 हजार तक का तो फिर बतायो, अपने देवर से न बतायो न हम बतौबे। जब इकट्ठा हो जाए चला जाए फिर जौन है कि वहाँ से, जौन जहाँ पर बाइक वाइक मिलती है एजेंसी में, वहाँ चला जाए, अपन कहू बुलाई लीन जाए, तुम्हें जान पहचान का कहू है तो, और लइके आवा जाए, इकट्ठा दुआरे जब खड़ी कर दीन जाए तो उनका जौन है सरप्राइज दीन जाए। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात नहीं, हम ना बतौबे। तो रोज सबेरन सबेरे सिले बैठी जावा करो, और हम जौन है रोटी दाना चौका बासन जैसे पहले अकेले करीत रहन कर लियाबे, कौनो दिक्कत नहीं, 5-6 महीने तो बात है। ए, हमें जेठानी दीदी बहुत तुम हेल्प करवाए ले रही हो, अगर तुम ना हाँ करतू ना तो हम सक्सेसफुल ना होइत। मोटका देवी के घर यहाँ आए? अरे हाँ भैया, हाँ, तुम तो जानो राम बाबूलाल के दुकान पर जौन कपड़ा वपड़ा दिखावे काम करत वही आई हूँ। हाँ, हाँ, मैं वही हूँ। हमारे वो भेजे अंकल, बोले कि जाओ पैसा दे आओ, कल तुम्हारा जो जितना माल गया था, जितने सलवार सूट गए थे, उनके पैसा भेजे हैं। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, जौन बैठी हैं बगलिया में सामने, हमारी देवरानी आई, यही सीती हैं कपड़ा, इन्हें का पकड़ाई दिया पैसा। ए भैया, उन्हें का पकड़ाई दिया, हमारी दीदी कइहाँ। लो, कोई एक जना ले लो, चाहे आप ले लो, चाहे ये ले ले। हे दीदी, तुमहिन ले लियो ना, तुमहिन का तो धरे का है। लीजिए, 5000 रुपया है, रख लीजिए। भैया रुका, बैठा, पानी पता ले, कई लिया तो जा। नहीं, नहीं, मैं चलता हूँ। हे दीदी, खड़ी का सोच रही, धरी आ जाए तुम। अरे तोहिन धले वे, तोरे मेहनत के कमाई आए। अरे दीदी, तुम ना साथ देते तो थोड़े कमाई पाइत। धरी आ जाए ना, जब इकट्ठा हो जाए तो फिर दिया हमका, साथे लेके चला जाए, फिर बाइक वाइक निखरवावे। अच्छा ठीक, हम धरी आई। सही में दीदी, तुम एकदम हमारी बड़ी बहन समान हो, बड़ी बहन समान। जिठनी हमारी देवी की मूरत, जिठनी हमारी देवी की मूरत, इनमें नजर आए बहना की सूरत, इनमें नजर आए बहना की सूरत। ओ जेठा है भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेजो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मैं तो छोड़ चली बाबुल का देश, ससुराल घर प्यारा लगे। चला खाना रोटी दाना तो निखार दिया, चला गवने गाँव जुटी है। अरे चलो देवर भैया, चलो, चलो हम निखारे देइत है, चलो वैसे ही जाइत है। जब देखो जब यह सिलाई मशीन पर बैठी रहत ली है कपड़ा, जब देखो जब, का जनी एमा कौन कसीदा काढ़ा कर कतना कमाई लई। घर के कामन में यहाँ भौजी के साथे हाथ बटावा करो। अरे भैया, हम नाई थे खाना निखारी दई। ए भौजी, ज्यादा एका सर पर ना चढ़ाओ, ऐसे काम धंधा करवावा करो घर के। काहे सिलाई मशीन वशीन लिहे बैठे रहत? देखो देवर राजा, एक बात बताई दई, बताई, ये लेडीज डिपार्टमेंट है, खाना हम बनवाई चाहे ना बनवाई, घर के काम चूल्हा चौका हम चाहे जौनी बीत मैनेजमेंट करी, वो हमार देवरानी जेठान के मामिला है, समझ गई? मत तुम कुछ बोले जरूरत नहीं ना, हम अपने हिसाब से अपनी देवरानी का यहाँ जौन है मैनेज कर लिया। चलो खाना खा चला तुम, तुमका तुम्हरे काम से मतलब, हमार देवरानी जेठानी के काम के बीच में टांग ना अड़ाओ। हमार जेठानी कितनी अच्छी हमार साथ देती। चला रोटी खाए के खावा, निखार दई, तो टेंशन न ले, सारा काम कुल टोटल हम घर का करबे, जब तक इनके मुंह पर तमाचा न मरवाई दीन जाए। इनका बाई का चाहिए ना खाई लिए, घर में एक बाई का खड़ी है, इनके भाई के वही का नहीं चलाई सकती, इनके मुंह पर तमाचे मार दीन जाए, इनका दिखाई दिए कि जौन है कि दहेज है सब कुछ नहीं हुआ था। हाँ, हाँ जेठानी, हाँ, एकदम सही बोले। इनके मुंह पर तमाचा तो मरबे करब, जौने आज के बाद कबो बोले ना कि बाई का नहीं दीन या नहीं दीन। और धीरे धीरे करके देखेव, हम सब कुछ, सब गिरस्ती खरीद के इनका दहेज में दे द्याबे। हाँ, सास कही हाँ। जब देखो जब या मशीने बैठे रहा, जब देखो जब मशीने बैठे रहा, का जानी कौन कसीदा काढ़ी लई। अब बड़की, एके कामे धंधा पर लगाया रहा करो। का या मशीन मशीन पर लिए बैठे रहा, कतना कमाई लिया था, 1 रुपया दिया था घर में कि सागे सब्जी भरे का दे दिए भला। काहे का दिए सागे सब्जी भरे, काहे का दिए? अपन जौन है कमात अपन लाली लिपस्टिक ले, साड़ी धोती ले, का तुम पंचे लइके दिया था? तुम तो साफे मना कर दिया देवर राजस की, एका कुछ लइके ना दिहा, ना खाए पिए का दिहा, ना पहिरे ओढ़े का लइके दिहा। जब दहेज नहीं लइके आई तो काहे का दिया अपनी कमाई का होगा? वही तो एका बिगाड़ी है, तो वही एका सिर पर चढ़ाए। रोज हम देख रहे हैं 2 महीना से, आज यहाँ वही रहा पूरा दिन, तो वही नाच नाच नचनी नाच की तरह चौका बासन गोबर कटकट भैंसिन का रहा चारा पानी सब कुछ, आ सबका बनाऊ खाऊ सब करत। यह का करत है, सबेरे उठ के दतुन कुल्ला कई के नहाए धोए खाना खाए लियात है, बस वही मशीनी बैठ जा, संझा तक का वो मशीनी पे लागी रहत, मर जाल के एक गिलास ऐसी वैसी उठा के धर दिए। सासू अम्मा, तुम्हारा काहे जान जात, तुम्हारा काहे जान जाए, कहू काहे पेट फूले? हम देवरानी करी सेवा, तुम्हारो पंचन के बनाई खवाई थे, देवर के बनाई खवाई थे, अपने मनसेधू क बनाई खवाई थे, पूरे घर का काम धंधा करी थे। नहीं एक मनई बैठ के खाए रहा है, जैसे पहले हम करीत रहन, जैसे बहिनव करीत है। एक मनई हमार देवरानी बैठ के खाइन लई 5-6 महीना तो का होई जाई? अब वहू तो अपन शौक पूरा करे, वैसे तुम पंचे वही का पैसा कौड़ी नहीं देतू कुछ लावे कहीं, तो वो अपन खर्चा निखारते ही है। अब हमहू कहीं दे दिया थोड़ा बहुत। इनका दिए कुछ खर्चा पानी, दान दहेज तो लाई नहीं अपने नैहरिया से, इनका पहिरे वाढ़े नहीं तो यहाँ सब दिया भाई, 1 रुपया ना मिली इनका। तो ज्यादा बड़की, एक खोपड़ी पर ना चढ़ावा कर, समझ ले, नहीं तो पछताइए, नौकरानी बन के रह जाइए। हाँ, हाँ, बूढ़ा, तुम बहुत जनतू और कऊ नहीं जानत को कहीं बीत का है, स्वभाव का पकड़ नहीं पाउतू कबो। तुमका बहुत बहुत धन्यवाद हमारी जेठानी, कहा तुम सबसे बचाए रहतू, अड़ी खड़ी रहतू अपने जिदी पइहाँ, तब हम आज जाए के मशीनी पइहाँ बैठ के काम कर लेत है। पूरा दिन तुम घर गिरस्ती, पूरा दिन चौका बासन, हरहन का भैंसिन का चारा पानी सब चीज संभाल लेतू। अरे तुम टेंशन ना लियो हमार देवरानी, अब 5-6 महीना के बात है, वही की बात तो करौबे करियो काम धंधा। अब हमहू तो देखी कि हमार पंचन की मेहनत कामयाब सफल हुआ कि नहीं। बाकी घर के काम के टेंशन ना लियो, हम सब कई लियाब। जाना सबेर होइगा का, चिरैया बोले लागी। हई जा बैठे, आज अँखिवे नहीं खुलती। हाँ, सबेर तो होइगा। लाव देखी दतुन नतुन बेटौना से टुरवाई लई, टुरवाई के चाह पानी कई लई। लई लिया गुरु नाम सबेरे उठी, लई लिया गुरु नाम सबेरे उठी। का रे, तुम दूना के दूना मुंह त बने काहे खड़े सबेरे सबेरे, हैं? नाश्ता पानी बनि गा हुए, त अपन करत जा। वही तब हियाँ देखा है ना है कि हियाँ कहू नहीं ना, हमरे कमरा में यहाँ हइये ही नहीं, छोटकी का जानी कहाँ का गई है। का काहे रे बड़कौना, छोटकी गायब है? का काहे भैया, माने भौजी गायब है सबेरे सबेरे? का है तुम दोनों के दोनों कहत, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। अउ का अम्मा, सबेरे सबेरे छोटकी गायब है, बड़की भौजी गायब है, आखिर कहाँ के गई दोनों की दोनों? चाह नाश्ता पराठा खाना पानी कुछ बनाई नहीं ना, हमहू पंचन के काम पर जाके लेट होती। आखिर ऐसे कहाँ का चली गई दोनों की दोनों? देखी दोनों काकी वाकी से पूछी जाए, का पता वैसी हुए, कौनो काम से गई हुए। हाँ पूछी चले, तुम पूछी जाए, हम ललनवा खिया पता कई ले, वहू खिया जावा करती। अरे तब बड़की भौजी जात सब कहूँ, छोटका तो कहूँ नहीं जाती, ई कहाँ का चली गई? अरे तो कौन भरवासा, वह निकल ली इस बड़की के साथी। कहे वाली गाड़ी का शौक रही दीदी तुम्हारे देवर का, बुलेट का। नहीं, नहीं, ठीक है, उनकी मनपसंद का लिहो। यही मा तुमहू खूब साथ दिहे दीदी, खूब मेहनत करवायो। अच्छा, बस इंतजारी न करवाओ, घर वाले ढूंढते हुई हमका पंचन का। हाँ, सबेरे सबेरे गाड़ी एजेंसी निखरी गए न है। हम फटाफट चली भीतरिए, बुलाए के लाई सबन का। कहाँ का गई रहे सबेरे सबेरे तुम दोनों की दोनों आए? आधा गाँव हेरी डारा। हे सासू अम्मा, हम बहुत खुश हैं ना। आज देखो गाड़ी निखरवाए के लाइन तुम्हारे बेटवा की तई, जौन रोज रोज हमका ताना दियात रहे ना, अब ताना से तो छुट्टी मिली कम से कम। अरे वाह, ई हमरी खातिन बुलेट आई निखरवाए के। लेकिन छोटकी पतोहिया, ई त हमहू के देखात कि गाड़ी निखरवाए के लाई, लेकिन रुपया कहाँ पाए? हे सासू अम्मा, हे, जौन सिलाई करी करी के देवरनिया कमाइनी है, खूब कमाई करिन खूब। वही के आज जौन है बुलेट खरीद के लाई किस्तन पर बंधाए के। आ यही किस्त भरिहैं, सिलाई का पैसा सब हम पंचे इकट्ठा जमा करित रहन दोनों जनी मिली के। देवर का मुंह बंद करे के लिए इनके मुंह पर तमाचा मारिन। कुछ भी हुए, लेकिन है हमार मेहरिया बड़ी भाई गुनागरी। पैसा कमाए के कंठा कई के हमारी खातिर इतना बड़ा सरप्राइज दे दिहिस। तो रोज रोज जब ताना दिया है छोटकी कइहाँ, तो वहू तो ऐसे कैसे मनई सही सकत, कुछ तो करबे करी। अगर देवर राजा अतनिन सौख रही तो का कमाए के बुलेट नहीं निकरवाई सकत रहे? अतना मारा पीटे कौन जरूरत रही देवरानी कइहाँ? बेचारी परेशान होई के हार थक के तब जाके कदम उठाइस, लेकिन आज का सक्सेसफुलो बनी गए। अब तुमसे ज्यादा वह कमात है। केहू कइहाँ कमजोर समझे गलती न करा करा तुम पंचे। दहेज के लालची हो सबके सब, दहेज के लालची। दहेज के लालच में यहाँ परेशान करत रहे मैं देवरानी कइहाँ, लई जाए के अपने कमरा में मारत पीटत रहे, लेकिन आज तुम्हार औकात दिखाई दिहिस कमाए के बुलेट निखरवाए के। कि जतनी तुम्हार कमाई नहीं, तुम अपनी कमाई का नहीं बचा के लई सके, और वह कमाई के जौन है कि बुलेट लइके खरीद के तुमका दिखाई दिहिस। कई रे, मारे पीटे रहे का रे? रह दे सासू अम्मा, कुछ न कहा, अब इनकी खातिर हम बुलेट ले आना अपनी कमाई से। अब आज के बाद कह दियो कुछ कहिहैं ना, धीरे धीरे जतना दहेज घर गिरस्ती का सब हम अपन सिलाई से काम कर करके ले अउबे, केहू कुछ न कहे अब हमका। हे पतोहिया, हमका माफ कर दे, हम नहीं जानित रहन कि इतनी कमाई होई रही तोरी। हमहू खूब परेशान करेन तोहिका, लेकिन हमरे बेटवा खातिर इतना सोचे है। आ जौन है कि अब कुछ लावे तोहिका दहेज वहेज जरूरत नहीं, ठीक है? अब कमा, अपने पास बैंक बैलेंस जमा करो, अब घर गिरस्ती में लागो, अपन खर्चा पानी चला। अब समझ में आई गवा अम्मा, तुमहू बहुत भेदभाव करियो है। मतलब छोटकी के दहेज नहीं मिला तो बहुत भेदभाव करियो है। वही का कुछ पहिरे वाढ़े के न लाए के कबो दियो, ना खाए पिए के दियो। देवर राजा, कान खोल के सुन लियो, तुम 12,000 कमात हो, जाके जौन है कि काम करत हो महीना महीना, हमार देवरानी 50,000 महीना कमात है, समझ गयो? तो बहिना वह बेचारी सीधी के सीधी बनी रही, कब्बो कुछ बोली नहीं ना। आ तुम पंचे हमेशा वही का डेरवाए, धमकाए, मारे पीटे हो। अब आज तुम्हारे मुंह पर तमाचा मारिस। लिया अपन गाड़ी, उड़ा जाए, गाड़ी बिना दूबर रहे। इतनी गाड़ी घर में एक गाड़ी धरी है, गाड़ी बिना दूबर ही, वही का मारत पीटत ही।